भैंसी बीमार है यार, डॉक्टरो को ना बुला पाया। यार, मोबाइलिया में बैलेंसो चुक गया रहा। तोहर के बैलेंस खत्म भरे, रुका बुलावत ही। बुला ले। हेलो डॉक्टर साहब। हाँ भैया, बोला, के बोलता हो? हम तो रमेश बोलत ही। बतावा। अरे ये भैंसी बीमार रही, मैं देख लेते आई के। यार, अबहीं तो हम हल्का मिल गया है यार। तो आई जा कुछ देर में तनी ना। चला ठीक है, लेकिन कहाँ है हुआ यार, कहाँ से बोलता तू? हम तो खटिया पर से बोलत ही। अरे यार, एका ना पूछत ही। हाँ। हमको अपने घर के, मतलब, तोहार गाँव के नाम का है? अरे, हमारे गाँव के नाम है, रुका बतावत ही। हेलो। हाँ। बतावा यार। बताए तो, रुका बतावत ही, गाँव के नाम है मेरे। अरे यार, तू ऐसे ऐसे नाम रखे यार, रुका बतावत ही कहत ही। हाँ, तो आवत है फिर। कहाँ पड़ा थी? अरे यार, ई चौबेपुर प्राइमरी स्कूल है, वहीं बगली पड़त है। अच्छा। हाँ। अरे बगल कोनो लोकेशन बताए दे अपने। अरे महुआ के पेड़ है, बांसे के कोठ है हमरे घर के बगली, नीमी के पेड़ है, तितउआ खर है। अच्छा, ये बतावा, इन्हन के पेड़वा सब मतलब पुलइया ऊपर है ना? ना हे, जड़ा ऊपर मुँह है, बतावत है। पुलइया तो ऊपर रहत है। चला ठीक है, आवत है फिर। आवा, कितना टाइम लागे? अरे ज़्यादा ज़्यादा लागे 10-15 सेकंड लागे बस। चला ठीक है। नमस्कार डॉक्टर। नमस्कार, नमस्कार। नमस्कार डॉक्टर। बहुत हलबुलान है। हाँ यार, बहुत जगह फोन आवत है। का भा बतावा? अरे, ये बीमार है, कोई ना खाता है। अरे। मारा तो ना है, डराता है। चल मुँह खोल, मुँह खोल। अरे। पकड़ी क्या? कहे बिना कोयरवा ना खाती है ये। बीमार है, बताओ तो ही। एका एक काम करा। हाँ। एका खूंटम बान्हा। ए, खूंटम बान्हा है तो वो देखातो ना आया है। अच्छा, खूंटम है। नाही, चश्मा असल में यार, एका आज चेक कराए, वो बनवाए ना, तब एक वो ना भा है के मतलब। अच्छा। वैलिडिटी ना बढ़ा है गई। देखा भैंसिया फिर यार। कोरावत यह है? 2 महीने बाकी है बच्चा करे में। एक अल्ट्रासाउंड रखे है कि ना एक? अल्ट्रासाउंड गए रहे करावा, निकली ना पाई, मशीनिया में फंस गए रही। डॉक्टर बहुत खींचे, ना निकले। केकरे खियाँ कराए रहा है? प्रतापगढ़ गए रहे। एका निदान खियाँ लग जाए रहा तोका? उनके खियाँ ना गए रहे। उन्हें खियाँ लग जाता, सब काम हो जात, फटाक से रिपोर्ट पता चल जात, एकरे मतलब पड़िया है पड़वा। हैं? डॉक्टर साहब, तू लखपति है का? हैं? लखपति है का? तोहका कैसे पता चलता है? अरे, करोड़पति होते तो हियाँ तक पट्टा होत तोहरे। असल लखपति जे रहते हियाँ तक, मतलब हियाँ तक रहता है। और का? दूधवा कब कब देत है? वो मतलब कै लीटर देत है? देत 4 लीटर। 4 लीटर मतलब? हाँ। हाथे दुहत है ना? हाँ, है गोड़े से। अरे मतलब आजकल मशीनों आई हैं दुहे वाली यार। अच्छा। हाँ। तो एक काम करे का। बतावा। का खियावत है का, पहले बतावा। चरी। मतलब एक महीना दुई रहिया बच्चा का तू खरी खियावत है। चरी कहत ही। अच्छा, चरी। सुनाबो कम करत तू। अरे दिन में तोहरे जैसे नहीं मनई मिलत हन, कान पकड़ डावत हन पूरा यार। तो एके जानते हैं? हाँ। गोबर एक लेके आवा हमरे हियाँ, एको मतलब हुआँ। डिग्गी में भर दी, ले जा। नहीं, एका गोबर लेके आवा, गोबर चेक करे को का का खियाए है, का पता चले का का खाए खगे है ई। अच्छा, स्कैन करबे? हाँ। CT scan? हाँ, ये सब होए तो रिपोर्ट पता चले, वही हिसाब से का इलाज हो पाए। ठीक है? हाँ। कै साल होइ गया है कि उमरिया? होइ गया, 6 साल होइ गया है। 6 साल, मतलब खड़ी दवाई खाए ले, पीसे, पीस के दे पड़े? खड़ी खाए ले। हाँ? खड़ी खाए ले। अरे खड़ी ना यार, कहते खड़ी दवाई कहते खाए लेते हैं। खड़ी खाए ले, खड़ी। अच्छा। हाँ। ई जवन लोहे के सकरम बान्हत है का? हाँ। लोहे के सकरम जिन बान्हा करा। तो का? पैरा के? पैरा के नाही यार। हाँ। एक ऊ आवत है, ऊ का कहत है यार, नाथी का बोलत है ओका? पता ना। ओमे बान्हा करा, ठीक है? ठीक है। हाँ, कनवा वनवा तो सही है के, कनवा वनवा। बुखार नाहीं ना? नहीं, बुखार उखार नाहीं ना। हाँ। ओए, ए तो पूँछ मारत ही है बहुत। वो बच्चा करवइया है, के जाने ऐसी हमका लागत है, कथी न खात होए कोयर ओयर। पता ना। हाँ। लेकिन अबे काफी दिन है बच्चा करे। तेका कुछ लाए दे कुछ? इहो दे आम वाम खट्टा, वो कैथा वैथा दे दे करा खावे के। अच्छा। हाँ, नहीं, बच्चे पड़ोस वाले जौन है, बहुत राल बा है। ठीक है? ठीक है। बाकी सब सही है, ठीक है, समझे? ठीक है। आ कहो खड़ंजा के ही बान्हे है, मनई आवत जात हुई तो कौनी कहीं जइहैं। वो क्यों घूम के जात है? इतना बड़ा दुआर है जी, जौनी चला जाए। चला ठीक है, फिर दवाई ववाई कहा हम ले ही कहा दे दी कहा, नहीं तो कहा लेके आवा। दवाई ले है? हैं? दवाई? हाँ, दवाई है। दे दे, फिर खियाई दे बुखरवा के। हाँ, ले। ई दवाई? हाँ। एका दे दे का, हैं? कब खियाउब? एका संझा की जब 12 बजे, सोए बजे के पहले, सोए के पहले, 12 बजे रात की। हम अपने सोए से पहले देब कि एकरे सोए से पहले का? एका सोए से पहले का दे दे है। अच्छा। हाँ। 12 बजे रात की हो? अरे तो दवाइया शांत माहौल में तबे काम करे, नहीं के काम ना करे दवाई के, समझे? ठीक है। हाँ, ठीक है। दवाइया के दे दे, बहुत बढ़िया दवाई है। कितना बा पैसवा? एक है भा 350। तबे लखपति भइन है। का भा? अरे, ये इतना दवाई हुआ, ये 350। यार, दवाइया आजकल जानता है, जब से कोरोना चली, तो दवाइया महंग मिले लाग, समझे? तू महंग पावे लगे, तो हमको सब महंग देता है। अरे, हमका सब महंग मिलत यह है। अब इतना दूर से जब आवत जात है यार, जब कुछ निकलबो न करे, तेले पानी, तो का मतलब है हमें? हमका लगा तेलवो के जोड़ ले है। नहीं यार, तो हम डॉक्टर न होई तेल वेल के जोड़े। चला दे, लाओ तो पैसे में चली यार, जल्दी और चली। देखी, बहुत जगह फोन आवत है, गाय बछुआ। घर से निकलवावे के होई पैसवा ना, पैसवा निकाल दे। चावल वावल है का तोड़े? काहे का? अगर हो चावल दे दे, पैसवा जिन दे यार। चावल? ले ले, चावल ले ले। दरअसल हमारे यहाँ धान वो नहीं लागत ना। चावल ले ले फिर, तौल दे दे। चला ठीक है फिर, तौलवाओ, हम चल वो कर रहे हैं। ठीक। अरे, तने वो काम करा। हाँ। तने हाथ लेके आओ, पानी धोई तो। हाथ लेके आई, लाओ दे। अरे लउबे तब धोई। ए, हाथवा दे दे धोई। चूतिया हाथवा में लगा है, का होत है? हाथ लेके आओ, पानी धोई ना हम। ए यार, हथवा देबे तो जा ला लाओ। पानी डब्बुआ। डब्बुआ पानी लाओ। वो आ बाल्टी में है। के का देला यार बाबू, घरे घूमता है, गर्मी पड़ती है का? हाँ, ओकरे गर्मी बहुत लागत। अच्छा। कहो, कौन गाँव का नामो बताए रहा ये? रुका, बतावत ही। एकर नामो के रखिस भाई सब? अब हम का जानी, हम और ना जानी। आ तो हम खुद ऐसे एक दिन फंस गए रहे। तो से हियाँ लोकेशन आरी बगल लोकेशन पूछत है, तू हमका बतावत है, महुआ के पेड़, सहतूती के पेड़, कुकुरमुत्ता के पेड़, बिहतुनी के पेड़। तो ये सब बताए, आहे ना देखे तो आ कुल है। नीमी के पेड़ बा, बांसे के पेड़ है। तितउआ खरवा बाटे। अरे तो यार, मतलब, एकर लोकेशन पूरे, मतलब, अपने आरी बगल जैसे बताया जाए, हुआँ भट्ठा है, उनका केसरी सिंह वाला, ये सब। अच्छा। ये सब लोकेशन दीन जात है यार की। पनिया पिया दी, खत्म हो गया। चला रहा दे भाई, चल हम चलते हैं। चलो तौलाया, ठीक है, हम तौला जाता है। ठीक है, चलिए फिर हम। चला, चला। ठीक है।